देखत हा हो, 2 दिन उनके गए होई गए ससुरारी, उनकर छोट भाई बीमार बाटे, उनका आवे के चाही। भैया राजू, तोरे समझ में नाई आवत, अपन छोट भाई बेराम बाटे, तू ससुरारी टहरत बाटे। हम ससुरारी फालतू थोड़े टहरत ही है, ससुरारी हमरे चार ठे मरन होई गई। हाँ? चार मरन कैसे होई गई? एक ठे हमार सासू मर गई। और दूसरका? दूसरका हमरे मेहररुआ के मम्मी मर गई। अरे मोरी माई रे। और तीसरका के मर गई? तीसरका हमरे बाबू के समधिन मर गई। हे भगवान। और चौथा के मर गई? चौथा बहुत कठिन मौत होई गई, हमरे सारे के महतारी मर गई। चार चार मौत होई गई, तबे बेचारू आइन नाय पावत रहे। अरे हमरे अम्मा। जिन रोवा, जिन रोवा, जिन रोवा, तोहार तकलीफ हम समझ सकत हई।